अब तुहूँ नहवाई देबे, जना तुहूँ हमरी सब की नाई होई जा। तब आया बुढ़ऊ गएन हुआँ का थी साधु बन गए, तब आया। हाँ, तुहूँ साधु बनाई देबे, यही बिना आई नहीं, जना केहू कोरी लखा जिन। इतना निक हमार बिटिया है, चलन भौजाई के पीछे पीछे घूमत है। नजर न लागे करे। देख ला बूढ़ा, उज्जर उज्जर हमका आँख लिलोर के देखावत ही आई। हम कहत ही आँख उज्जर या त आँख देखाए ना का? हमारे पूर्वज तो पत्थरों से आग लगाते थे और हम माचिस से ही लगा देते हैं। वो जलाओ तो। ओए, सुनात ना ना का बे? तोका सुनात ना है, रास्ता रोक के बैठा है। अरे ओ छम्मक छल्लो, जरा इधर भी देख लो। का बा बे? हैं? का वा होता है? ये बता, तू हाथ कैसे लगाया? अब है बताओ कैसे हाथ लगाए? तू रोडवा काहे रोका है बे? अबे लगा तू हमारा बैकग्राउंड ना जानता है। अगर हमारा बैकग्राउंड जान जाबे ना, तू चड्ढी में सूसू कइ देबे। तोहार बैकग्राउंड पता है, हे इतनी से तोहार बैकग्राउंड। अरे हम वो बैकग्राउंड बात ना करते ही, हमरे ग्रुप में कितना आदमी तो, हाँ, तो कुछ पता हुआ है? हमका तोहरे ग्रुप में नहीं पता है, समझे ना कितना आदमी है, ना हमसे मतलब है, लेकिन रस्तो छोड़ दे, हमका सबका आवा जाए दे, घेर ले बाटे। अब भाई एक फोन करब तो यहीं भूसा हो जाबे। तो बोलाओ बे, बोला देखी कितना आदमी होता था, बोला फोन कर। छंगू मोबाइल लाओ तो, वो ज्यादा गुंडा बनता है ये। गुंडाई तू कर दे बाटू, बस यही गौना में गुंडाई करा, बहरवा निकले को ना तो आप पुलपुली काँपे पिछुआ से। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The number you are अरे 150 आदमी है ग्रुप में, ऐसे दांत जिन फाड़ा। हाँ तो लगावा देखी तो 150 आदमी। नेटवर्क चला गया का यार? अच्छा। अब गड़िया हटाए ले। संपर्क करना चाहते हैं। ए! ए, आवाज नीचे। हाथ ना लगाया, बताए देत ही। The number you are calling is currently जब से भैकरा छोड़ के चला गया, ऐसा लग खूब उड़ाता है, हैं? तो का मतलब का है बे? हैं? अरे, हमार का मतलब का है, घुमावत है ऐसा ही था। अरे, कतौ काम है तो दे दे, हट जा, गाड़ी रोक पहले। गाड़ी ना हटे, चला जाओ इस साइड से। हटा लू ना, अरे भाई, भाग गया उसे। ए, होश में रहा। भाई, तोड़ दे भाई तो का। अरे, मनाई कई दे फिर। अरे, चला इनके सबके तो का फोन ना लागत है, नहीं तो का भाई बताई थे हम। घेर ले बाटी ये गाँव कई दे गुंडई करे के बस कर दी। छंगू गाड़ी हटाओ। माचिस लाओ एमो। देवो भाई, अगर एक दाँव इशारा देहे होता तो उनका उहिन दरहिन फोरी डाली था हम। उनका फोड़े के तो हमहू फोड़ सकत रहे, लेकिन ओकरे साथे ओकर भौजाई रही ही। अगर 376 में फंसाए देत ना, जेल में आटे पीसते, जौन खाए पे साँड़ घूमत है, घूमते करे रे फिर। देवो भाई, अगर हमका मारे होत तो तनक हालत, तोका मार देस, हमार खून खौलत है। ओका आँच आपन तनी धीमी कइले, खून कम खौले। त अब देवा भाई का होई फिर? छंगू, पहले नंबर तू एक काम करे, देवा मार खाया देखे अपने ग्रुप में केहू से बताया जिन, बल्कि हाँ, ई बताए दे है कि देवा गप्पू के तीन चार हाथ मारन खींच खींच, नाहीं तो हमार बहुत बेइज्जती हुई। चला ठीक है। लेकिन यार छंगू भाई, अपने ग्रुप में जितना लौंडा रहे सारे फोन बंद करे हैं। चली, रुका तो एकदम फिर से ट्राई करी। हेलो। मिथुन। हाँ भाई। एक काम कर, बाबा के बगिया में तू जल्दी आवा। अरे यार, हम जात रहे अपने मामा के हियाँ यार। को मतलब तू ऐसे करबे, ऐसे दोस्ती निभाबे, तहार दोस्त मार खाइ जाए, तू अउबे न करबे। मार खाइ गया? अरे यार, मार ना खाए, तू बाबा के बगिया में आवा, बोतल खुला है। अच्छा ठीक है, आवत है। ठीक है। बहुत तेज घाम होइ गया है। हाँ, बहुत तेज पसीना होइ गया है। चला पानी वानी पिए। ए, यहाँ आओ तनी के। का बाटे? काहे इतना ऐंठत बाटू? तू कमवा बतावा ना, हमरे ऐंठे से तोका का मतलब है? पानी पिए के लावा। काहे का? जेकर लियाई के होता पनिया पिए के ना दी का, जौन हम देई पानी पिए के? तोका का भा है? तोका हम पानी पिए के मांगे थे, तू कहे तो उनके पर चढ़ जात क्या तू? हमका कुछ ना है भा, समझे कि ना? उनका लिया कुल घूमत रहा था, हम जहाँ कही हमका लिया कतो ना जाते। अरे, जब भैया परदेस में यहाँ, तो भौजी कतो काम पड़े, तो हम न लिया के जब, तो का गाँव वाले जइहें लिया के? हाँ, देखा तो कौन काम करता है भौजी के तू? तू भौजी के काम करा, भौजी तोहार पसीना पोछे। मतलब भौजी तनी का पसीना पोंछ दे, तोहरे मरचा लागे लाग। हमरे मरचा ना लागत है, तोहार दू जने को ऐसे चाली नहीं है, समझे कि नहीं? भौजी जहाँ बताए देंगे, हियाँ चला, हुआँ चला, गाड़ी उठउबे, चला जाबे, हम कतो कहत न लिया के जाबे। एमे सुना, ज्यादा टपर टपर बोलू ना, नहीं ये कुर्सी उठा के मारब दो तीन कुर्सी, बता देत ही। नान्हे के रहे तो हमका से पाले हैं तो उनका लिया ही नहीं जाब का? अच्छा, उनके नहीं तो हमरे ऊपर हाथ उठउबे आए? हाँ, तो आवाज सही कइ के बात करा, ठीक है कि नहीं? तू अपन दिमाग को सही कइ ला, बताउ देत ही। चली, यह गचर गचर करे बात। जब देखा, जहाँ देखा, हमेशा कुल लिया घूमत रहबे, जानत हुआ तो। हाँ, तो लिया ना जाए का? कतो कहिए तो, के लिया के जाए? चाहे जे लिया के जा, तोहका ना जाए के बा, ठीक बा कि ना? जा भाई। जाबा तू ज्यादा नौटंकी करे, हम चलते अपने माई बाबू बोलो, सब बात हम बताए देतो। आज सब जने जौन चक्कर चलता है ना, हम सुधारिन देतो। कौन चक्कर चलता है, हैं? कौन चक्कर चलता है? तू उनके ताई हमरे ऊपर हाथ उठाए दे है। जरूरत पड़े लातो उठाऊ। अब ठीक ना, नहीं हो। जान ला, हम ही लगते अपने माई को हम बताओ। जा, जा, बोला ला, जा, जा ना बोला ला, खिचड़िया जुड़ाई है, जल्दी जा, फोन कर, बोला अपने माई बाबू को, देखी का करिए, वो करिए, उल्टा सीधे ही बोलत बाटू तू। का भो, कहाँ हो बोतलिया? कहो, ई तो खाली है। तो का बताए रहे, बोतल खुली है ना, ई ना बताए रहे ओमा दारू है। पहली बात तो इस तरह मजाक ना करा, समझे कि नहीं? पहले ई बताओ मिथुन। का बा? तोरे लगे हम फोन करे रहे, तू फोन बंद करे है। अरे यार, बंद करे के पड़ी हो। काहे का? जौन दारा है ना, उन्हें पियरा मारे भी नहीं बोलावत रहन, बार बार फोन करत रहन, स्विच ऑफ कर ले गुस्सा में। मतलब हम पेलाए जाई, तू फोन बंद करे रहा है? तो क्यों मारिस का? देवा क्यों मार दे? हैं? अरे गप्पू कुछ ज्यादा रोबात रहेन। चली घरा पीट पाट दी। कौनो खेते के सनई न वहन पीट पाट देबे, समझे? बस मौका के इंतजार करते, तुरंत चौका मारब। बैठ गए लाई। तू नहीं दिमाग ना खराब करे। तो का करी बतावा फिर? हम बताउब। ठीक है। छंगू चला। हाँ माई, हम भले, तू भले हा? कुछु ना माई, नहीं तोरे दामाद जौन है, उनके आदत बहुत ज्यादा खराब होइ गया है। कुछु ना, उन्हें अपने भौजी के चक्कर में हमका हमेशा मारत रहत हैं, हमेशा उन्हें के चक्कर में रहत रहत हैं। हाँ, आज हमरे ऊपर हाथ उठाए देहे हैं। दिन एक दिन बहुत ज्यादा बढ़त जात हैं। हाँ, तू आवा, हम कुछ ना जानित, हम चलब तोहरे साथे। आवा जल्दी। अरे बता दे, सवारी वारी भेज दी तोरे, मैं जल्दी आई आए। ना फालतू बोला जी ना, लाठी लग मूड़ फोड़ डाउब तोहरी हो जान लो। का करहियो ना आया बाटे तू? हम तो बांसे के पाती गिनते ही चलता ही खेते। भौजी गए यहाँ पियरा का अथी काटे बान्हे, चल के आवा ढोवा ले। जा ढोवा तू तोहार भौजी, ठीक है कि ना? हम खेते आउब ना, एक काम ना करब अब। तू हमरे ऊपर हाथ कैसे उठाया है? बता दे रिपीट। अब फालतू बोला ना, ठीक बा कि नाहीं? भौजी साथ ताहे मने लागे काम करे में। अरे देवा भाई, लाग तो नहीं? काहे मारता हमका? पहले बताओ, पीछे से चप्पल के दाबिस हमार? काहे के हमका मारत हा? जौन हिस्सा होए, एक बटे दुई कइ लेत ही, जाना बाद में किचकिच ना होए कि तू ज्यादा पाया, हम ज्यादा पाए ही। का बे मिथुनवा? हाँ देवा। ई जौन हमरे लाग है, का बंटवारा कैसे होए? हमका का पता? अब भाई, एक हाथ मारब ना, सब पता होइ जाए। कहो मिथुन, एक बात ही बतावा। का हो? अरे मोछा दाढ़ी एकदम मुड़वा ली, नहीं नौटंकी में नचऊ लागे का? देवा भाई, ज्यादा मजाक ना उड़ावा, ना तो हम साथे ना रह, बता देत ही। चल। चला। भैया मजा मारे परदेस में, भौजी खटे खेत में, जौने दिन आए जाबू लपेट में, देब तोहका चपेट। ई का करता हा? का करती, देखात नहीं ना? जब तुम्हारा देवर हमको मारा, तब तुम ये नहीं बोली, "हाँ, क्या कर रहे हो?" तोका कह दिन हमार हाथ छोड़ देना है भाई, चार जने के बुलाओ, तोका ठीको कइ देइहैं। चार जने तो वही, तीन हम, एक तू, तू ही सही कइ दे। जात हा कि नहीं? नहीं तो का करबू, हाँ? अब भाई गोहार लगाइ देबै। रहत हा सारी मस्ती हम ढील कइ देब। सीधे से चले जाया। हाँ, यहाँ लोखा काज नहीं कहा कहे। जात हा कि ना बे? अरे जात ही ना। हाँ तो जा, निकल ला ना, ठीक करे आवत हमरे। हे कलौती बिटिया, पता नहीं कहाँ हिन। कलौती बिटिया, आए निखर आवा बहरवा, इतना दूर से हम चली आबे, निखरता ही ना आई हू। हे बिटिया, सुनत हू? आई गयो माई? हाँ, आ गई, बैगी पकड़बू? अरे माई, का करे, इतना भर के लेके चली आए हा गरू गरू। अरे जानता हूँ बिटिया, जब तक अब दामाद जी के ना सुधार ना देम ना, तब तक हियाँ जाब ना। कहाँ बाटेन, इनका बुलावत है, देखी कहाँ हैं। अरे माई, जेठनियो ओनही हमरे गए बाटी पियरा काटे, ओनही पीछे पीछे गा हाँ, ओनहू कटावे। चला पानी उनी पी ले, जाती बोलाए के लाई थी। पानी ना पिए बिटिया, पहिले इनका बोला के लावा हमरे सामने, इनसे पूछी कैसे तोहरे पर हाथ उठाएन हा। चला अम्मा, आवा बैठा, चला हम जाते बोला के लाई थे। चला। ला भौजी, का लेहे चली हम? अरे रहा दे भैया, हम लेहे चलत ही। अरे लावा, लेहे चली, का भा? ले, लेके चला। तो झुराई गया, ज्यादा झर जाता ही तो। अरे तो का करी, घाम लाग गया है, चला लेके। अच्छा, एक बात बताओ गहिए, हमार बिटिया दुलारे का है, शादी से पहिले हम हाथ ना उठाए, तू कैसे हाथ उठाए हमरे बिटिया के ऊपर? तोसे कुछ पूछत ही हम? का बिटिया दुलारे के? और का, दुलारे के तो है यही। लेकिन बुढ़ऊ के तो नाम राम अजोर है, दुलारे के अटे? अरे, ये दुलारे के ना कहते, मतलब नोखे कहिन हमार बिटिया। अच्छा, नोखे हो का है? मतलब ई नोखे के या? मतलब इनका हम बहुत प्यार से रखे रहे, आज तक ले इनके ऊपर हाथ होत ना उठाए हम कब्भो। अच्छा, हाथ ना उठाए रहो ना, ये तो गलती न करे रहो तू। तब या हियाँ मारे हम आज जीना हराम कइ देहे बाटी। काव करे हिन? ए बतावा, हम घरे में हमार भौजाई है, उनका हम मदद करता ही, ते हम उनके बारे में उल्टा सीधा हमेशा सोचत ही। का उल्टा सीधा सोचत ही बतावा? माई जहाँ वो कहिए तहाँ इनका लिया के चला जइहे घुमावे हैं। पियरा काटे गए हैं, जबरदस्ती मूड़े पर से उनके बोझा उल्लाई लेत हैं। और कतौ से आवत हैं तो अपने धोती से पसीना पोछत हैं। बतावा, ई कौनो आदत आटे इनकर? देखा, हम सब 10 साल के रहे हैं, तबे भौजी हमारे इतना हमका सेवा पाल के मतलब बड़ा कहे बाटी। अब तो बड़ा हो गया, अब तो पोछ सकत है खुदे। अरे तो अब भौजी हैं, ते सब जितना सोचत ही उनके बारे में गलत ना, उतना हम ही ना है। इनके दिमाग में जौन कचड़ा भरा है ना, ओका निकाल दें। तू ऐसे करता ही हो, बतावे हमार बिटिया ऐसे कहता ही है तो होका, तहा सहुरवा ही ऐसे है। माई, हमहू एक बात बताई दे, इनके भयकरा कमाए गए हैं, अब एनहू कमाए जइहें बहरे, तब हम एक घर हमरा नाम तोरे साथे चली चला, बता हाँ, तो ठीक है, भेज दे इनका, जाए कमाए ही है। ओहो, हम बहरे कमाए जाई, हाँ, तू नैहरे जा। तू बहरे जाबे त हम नैहरे ना जाब, यहीं रहब, समझा कि नाय? अच्छा। कमा कमाए दे तोहरे भय करे, तोहार भौजी घर भर धरा है, ओकरे बाद तू ही रहा, भौजी के थामत रहा। अब फालतू कह दिन ज्यादा ना बोला, हम बता दें, समझाए ला बूढ़ा, तोहार लिहाज करता ही। बोलत है, हमरे समनवा बोलत है। वहाँ का लिहाज करता है, एक दाई मारे है, फिर मार दे दोबारा। वैसे अब मारे देखित कैसे मारत है। वैसे तू माई बिटिया ना एक्के खपड़ी में नहवाई बाटू, जान ल्या, एक्को जान ल्या तो दुनिया मैच करती है बोली भाषा हर चीज में। अब तुहूँ नहवाई देबे, जना तुहूँ मरी सब किनाई होई जा। तब आया बुढ़ऊ गैन हुआ का थी साधु बन गए, तब आया। हाँ, तुहूँ साधु बनाई देबे, ही बिना आई नहीं, जना केहू कोरी लखा जिन। इतना निक हमार बिटिया है, चलन भौजाई के पीछे पीछे घूमत है। नजर न लागे करे। देख ला बूढ़ा, उज्जर उज्जर हमका आँख लिलोर के देखावत ही आई। हम कहा थे आँख उज्जर या तो आँख देखाए ना का? हाँ, तू ऐसे बोलते ही है तो आँख देखावे करे। नहीं देखाए ला माई बिटिया आँख तू, हम आँख देखब तो आदमी के। ठीक है? नहीं, हमार सबका आँख जिन देखा, अपने भौजी का आँख नहीं देखत रहा तू। हाँ, कर दिन रात देखत है ना। देखत है। ऐसे हम आई, चला घरे में।